एक बेटवा, एक मनसेधू दिन भर गायब भर रही, एक पतोह हमार सुनबई नाई कर। अरे मोरी माई रे माई, हे बुढ़ऊ हे। साइकिल हमार पूरा एकदम 80 की स्पीड में भागे, हवाई जहाजे के पिछड़ाई दे। अब की सरवा पूरा गांव भरे में अइसन चोर घूमत हैं, का बताई, सारे नहीं के टाठी, बाल्टी, लोटा, गिलास, चम्मच चोरा के ले चला जात बाटे। अब पहिले के जमाना में जौन चोर आवत रहन, सेन खोदत रहन, रुपये पैसे चोरावत रहन, अब सारे बाल्टी, लोटा, टाठी चोरावत बाटे। चोर हन सारे चोट्टा हन, कुछ समझे में नहीं होते। हे बाबू हे। का बात है, का चोर आई गएन? अरे चोरवा भगा जात बाटे। अरे जब चोरवा भगा जात ओका दौड़ाई पकड़ा और पुलिस बुलावा, पकड़वावा सारे के, लाई चल थाना में। हाँ, उतार बेटा, उन्हें तो है। अब मारब एक चौरा नाच गिर जाबू, हमरे बेटवा के चोर कहू जिन। अरे हमार 10 रुपये चोराइ लेन, चोर ना होय? हाँ, राखी बांध बांध ओकर 2-2, 3-3 हजार रुपये ले ले तू, तब नाई कहतू 10 रुपये ले ले, ओकर चोर बनवत बाटू। चोर बनवत बाटू। तो जा हेरा ना ओका। हेरी? का भा हमरे बेटवा के? देखा कुछ भा ना, उ झोला झंडी लेके ना पता नहीं कस भगा जात रहा। हम कहे भैया का भा, का भा बताओ, भैया तो अपने मिजाज में पगलान चला जात रहे। अरे जब भैया भगा जात रहे तो भैया के पकड़ नहीं आई पाए हुआ, आई बाटू बाबू के लेके प्रवचन दे। साँड़ बरधा के ना बिना पगहा के ना पकड़ जाए सके। ए देखा हमरे बेटवा के साँड़ बरधा कहू जिन, तू खुदे गाय हो, गाय हो मरकहिया। देखा बाबू, फालतू ना बोल, कहत है। हाँ ठीक है, फालतू ना बोला, भी बताओ हमार बेटा कौन ओर गा? हम का जानी? हम का जानी? हाँ तो और का, हम का जानी? अब देखो ना, एक ही दार फूटी ब्या। ना देखे है। अरे बताए तो कौन ओर गा रे, भाग जा सरवा ऊ। हाँ तो जा पकड़ा ना, वही बदी आए नहीं तोका बुलावे। अरे जब बताबू कौन ओर गा तबे तो जाबे, ऐसे अपने मन से चला जाबे। हाँ, ही ओरी गा, पिपरा कोरिया। पिपरा कोरिया। रुका, हम हिन हमरे बेटवा के पकड़े के पड़ी। अरे तो की चला गा होता? एक की जाब जरूरी रहा का साइकिलिया में की? ओक्की जाए त घूम घूम के पूरा 4.5 मिनट लागत। एक्की आए 5 मिनट लाग बाटे। अब फट दौड़ा के अपने बेटवा के अब पकड़ लेत बाटी। रुका, हम आ गए। हाँ, जा, जा। बुढ़वा एकदम पगले यहाँ निछान। हे भगवान, हे भगवान, बस कैसे एक बार बचा ले। ए बिटवा, ए, ए ननका, रुक, रुक, बिना कुछ बताए कहाँ भगा चला जात बाटा? अब बाबू, हम कुछ ना बताउब, कहाँ जात है, कैसे जात है, बस हमका जाए दो। अरे नहीं, जा जिन, चला घरे बता दे, चला घरे। अब बाबू, बहुत बड़ा अनर्थ हो जाए, जानते हैं, हम बर्बाद हो जाब, लुट जाब, हम कौनो और कनो, हमका आजीवन कारावास हो जाए, हमार ना वही जेल में जिंदगी सड़े। कौन तई ऐसे काम करे बाटे, जौन तोहे जेल हो जाए, हाँ? बाबू, हम बिल्कुल बताउब ना, बतावे ला नहीं बे। अरे नहीं, बतावा बस तू। जानते हैं बाबू, हाँ। अब पता पाए प्रधान अपने घर में कैमरा लगवाए हैं। या, इतनी छोटी बात, अब प्रधान अपने घर में कैमरा लगवाए हैं, ओसी तोसी का ले दे के है, तोसी का मतलब है? हमार प्रधान की बिटिया से चक्कर बा, प्रधान की बिटिया के हम पटाए बाटी, ठीक बा? और प्रधान कैमरा लगवाए हैं, रोज रात के जाए जाए ने उनके बिटिया से हम मिली थे, तो प्रधान आज पता पाए ना कैमरा चेक करवाइए हैं। अब प्रधानो अपने घर में कैमरा लगवाए बाटे? हाँ। ए, बेटवा एक बात बतावा। हाँ। का जोने में प्रधानो मेहरारू रहते, ओहम कैमरा लगा बाटे? हाँ, तो का एक रूम में लगवाए हैं? अपने घर में जितना रूम बना, अगवारे पिछवारे सब लगाए हैं। तब बेटवा हमहू चलब तोर साथे, हमहू के लियाए चला। का करे तू चलबा? जन प्रधान की मेहरारू आई है, हाँ। उनसे हमार सेटिंग है। बाबू, इतना बड़ा तू छिनरा नहीं करा। तू ससुर कम छिनरा है। हाँ, हम प्रधान के बिटिया के पटाए, तू प्रधान के मेहरारू के पटाए ली है। हाँ, उनके यहाँ जात रहे, अब प्रधान लाइन देत रहे, होइ गया आराम से काम। एक काम करा, चली दुनिया दूर भाग चली, केउ जान पाए। अरे ये ससुर न्याती, हाँ। अबे जिन चला, हाँ। चला घरे, भूसा घरे में लुकाए जावा जाए, सुबेर होत माने निकल ले जाए अपन से सूरत। अगर प्रधानवा सीसीटीवी कैमरा चेक कइले, अब हमार मुंह और तोहार मुंह दिखाई जाए, ओकरे बाद घरे आ जाए, और मारबो करे, मार के पुलिस बुलाए के जेल में करवाई दे। हाँ, यही नाते तो कहत बाटी। हाँ। साँझ होत बाटे, सुबेर होए जैसे हो जा फुर्र। लेकिन वो अब्बे चेक करो, कैमरवा ना, हम पता पाए हमारे दोस्त फोन के रहा। अरे चल के भूसा घरे में लुका जाबे, कुछ बोलब बोलब ना अपन से। चला बड़का दिमाग लगाओ, तो अगर हम फंस जाब ना तो इनके बताउब। अरे अपने बाप को रहत में तू फंसबा ना, काहे कि हम छिनरा, हमार बेटवा महा छिनरा। हाँ। चल, चल। चल। लेकिन बहुत बड़ा कांड होई बाटे ने। हाँ, बाबू, हमका पता ही नहीं रहा, सीसीटीवी कैमरा लगवाना है, हम जाबे नहीं करीत। अरे ससुर, हमहू के नहीं पता रहा, नहीं हम ओकरे मेहरारू के पटौबे नहीं करीत। अब पता पाया, वो कैमरा जौन लगवाए ना, हाँ। अनियारे में जाबा, मुंह बांधे रहबा, कितनो कुछ भी कह रहबा, तब वो जना जाए। मतलब आर पार दिखात है? हाँ, हम मुंह ना बांध करियो कपड़ा से जात रहे, लेकिन अब साला वो हमारे गांड ऐसे ऐसे करत बा, फाटत बा। हम तो सरवा मुंह ना खोल के जात रहे। ए, चल, चल, जल्दी चल, चल, चल। ओका तो पक्का प्रधानवा छोड़े ना। ए भगवान, ए बचा लियो देवी मैया, अब प्रधानवा के प्रकोप से बचा लियो। चला। कहो हे दुलहिन। का हुआ है अम्मा? दिन भरे में ये 25 दाईं तोहर गोड़े मुँह धोवत है। हाँ, तो एमन तोहर का हो जात बा? अरे अबे नहाए के आउ हो, लाली लिपस्टिक लगा हो, फिर तब से गोड़ो धोवे लागू। हाँ, तो का भा, तो हाथ गोड़ न धोई, हाथ गोड़ धोक गुनाह बाटे हो? अरे तोहरे केतना गर्दा पड़ी रहत है। अरे पानी हम भरतई, जांगर हमार आटई, बाल्टी में हम पानी भरे, ओमेन तोहार का जात है? अरे रच के बहरे देख लेवा करा, कुछ काम धंधा कइ लेवा करा। हम बहरे देख लेब त तू चौधराइन बन के घूमबू? घूमत नाहीं है, जा भूसा निकार दे दुइ झौली। का कहू? भूसा निकार दे। हम गर्दा माटी में ना जाब, समझू कि नाही? हाँ, मार तोहरे गर्दा माटी लागतई बाटे, दूध दही चापक रहत, अटबई नहीं करे, भीतरे मसक लेबू। हाँ, तो कहाँ दूध दही खाई ना, तू नहीं खातू, तू पूजा करत हो? अरे, तो उही बदे कहत है रे, चेक कइ लेवा करा। नाही, तो हम ना करब ना भाई, हम गर्दा माटी वाला काम ना करत। वैसे हम बनाई खियाई थी, माजी धोई, कुल काम करी थी, गोरू बछरू इतना कइ लेवा करा ना, का कइ नहीं सकतू? हाँ, हाँ, हम तो कइ लेबई। बैठ के खाली बोंगारा चीरा। जब कई लेबू, जाए कई लेवा करा, हमरे लगे आए के हमका सहेजा जिन करा करा, समझू कि नहीं? तू कहूँ नेताइन ना हो, जौन सज बज लेबू, पिन लगाई लेबू, बढ़िया साड़ी पहिन लेबू, निकल देबू गाँव चारों कति बायन देई बरे। हाँ, तू देखत हू हम बायन देई थे। नहीं, काव करत हू तू? जाए तहा बुराई करी थे। हम बुराई त करबे करबू। वही लायक करतब बस बुराई करबे करबे। अरे सास ऐसे होबे करथिन देश के कुकुर। हाँ, पतोह नाई होती। पतोह नाई होतिन। अगर पतोह के तू अपन बिटिया मान के रखबू न, त पतोह तोका महतारी मानी। अरे पतोह केतनो मारा, लेकिन होथिन घर कुटनी। घरे में कुछ रहा या ना रहा, लेकिन दूसरे के हिये छुछुआत रही, देत रही। "आवा बहिनी आवा, हमरे हिये बना, हे बना, भाव बना बा।" तोहार मारत दइन देता ही। नाही देतू नाही। ढेर के जिन बोला, जाए काम कइले जौन करे जाए भूसा निकार दे। हम ना निकारे जाब, हमरे गर्दा माटी लग जाबी, नहाए धोए के आए है, स्नो पाउडर लाली लगाई के। धोवा, जिन जे निकारे, हम जाते निकाल लेबै। जा निकाल ला। हाँ, दूध दही चापू जिन आजुक वास्ते। मार दे बहा है बाल्टी, इतना सही होई जाबू। बूढ़ा फूढ़ा। नहीं, अपना सोचा थे हम गर्दा माटी वाला काम ना करी, जौन करें कुल पतोहे करें। आए पतोहू तो मनई आटिन, कौनो जानवर थोड़ी ना, बरधा भैंस के नैया खटी ही। एक बेटवा, एक मनसेधू दिन भर गायब भर रही, एक पतोहू हमार सुनबई नाई कर। अरे मोरी माई रे माई, हे बुढ़ऊ हे, अरे हे, कहो का होत हियाँ भुसवा में? कुछ नहीं, ठंडी में जे ज्यादा लागत रही ना, तबे हिले बाटी अंदर। हियाँ बा बहरे, हियाँ बा तू सभे। हे सड़वा के सोवत हई। हाँ माई। अरे राम के कोप, छी छी। अरे राम, तू सभे मारत हा, पूरा दाना पानी भूसा कुल सत्यानाश कर देत हत गया। माई हमरे जलात रहा ज्यादा ना, यहाँ ते हम ना अब भूसा में हल गए, हम कहे हमरे गर्मी लागे। अरे दहिजर के नाती बताए होता, हम रजाई निकाल दे होती। माई, अब का करी, रजाई फजाई ना, अब कहाँ निकालबू तू? अब हे कहा एक झाल भूसा निकाल दे, ओका किहा ना होए, आई के हिये दोनों जने सुता हत गया। हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। का जनी के प्रधान आए रहन, आ लाठी ले रहन, दू ठे मनइयो लिया रहन, तोहसे पूछत रहन, हैं? अब प्रधान अपने ही आए रहन? हाँ। अरे होए कौनो काम। दकेस कैमरा वैमरा वाली बात करत रहन हैं। कैमरा खरीदवइया होई। अच्छा। आजकल बॉडी वॉडी सब ज्यादा बनवत है ना, एके जान प्रधानो बनवाई। अच्छा, अब हमरे समझ में आई गया, तू सबे हमका बहकावत है ना, तुही से कौनो कांड करे होबा, कौनो चोरी ओरी त नाय करत गया प्रधान खिया? अरे नाही, उ घरे प्रधान के मेड़ बान्हे ना, वही मेड़वा टेढ़ होइ गया है, लागत वही विदाई रहन। हाँ, हाँ, मेड़वा थोड़ा गड़बड़ा दे रहे, बाबू से नाई, गलती मैं से भई रही, थोड़ा टेढ़ मेड़ बांध दे रहे, वही प्रधान कहन तोका सही छोड़ो ना, तुझसे फालतू पैसे लेता, वो काम सही नहीं करता है। तो यही डर के मारी एक भूसम बैठा गए। हाँ, हाँ। हे भगवान हो, ऐसे मनई नाई देखे, बहुत मनई देखे, लेकिन जैसे तू बाप बेटवा बाटा ना, पूरा नाक नुकुरो कटाई देबा। हाँ, हम हैंडसम है, अच्छा आदमी है ना, हमरे के नहीं मने नहीं मिलते हम जल्दी। कहे का हला भूसा भरा, एक झलुआ भरा जल्दी से। एके पतोह बाटे ना सुने, आ तू दुनो जने जवान है, लुका रहा जे दरे दरे। नहीं जावा, द हमई। ला खाए ले, ई मकोल देई। अरे खाबे ने भैंसिया के चलाओ, हे झोलवा, ई झोलवा ओलवा का करी तू से लग टहरत हट गया? ई झोलवा ओलवा हमसे लेके अंदरवा हला रह जा, देही गर्मी ज्यादा लागे ने, कपड़वा पहन ले। हे राम राम, दरवाजा बंद कर, चल जल्दी, चल जल्दी। बाबू दरवाजा बंद कर तू। बंद कर दे। तू सभे जहाँ रहबा ना, वहीं निपोरे रहबा। बोरा घसक आई हो नीचे, देखा दरवाजा ना बंद होता। माई, प्रधान और कुछ तो नाहीं कहत रहेन? नाहीं, और कुछ नाहीं कहन, पूछबे नाहीं करे, हम खाली देखे दूरिया से। ज्यादा गुस्सान तो नाहीं रहेन? गुस्सान बहुत रहेन बेटवा, बहुत गुस्सान रहेन। आओ चलिए अपने से। एका सारे के हम कहत रहे डोरी लगा के मेड़ बान्हा, लेकिन ना, हमार नाहीं मानेस। काहे बाबू, हम इंजीनियर हई, लाइन टू लाइन मिलाई दे, टेढ़ होई के मेड़ ना। टेढ़ होई के मेड़ ना, तो हम टेढ़ होई बाटे। बाबू, आवा, कतौ लुका जाई। चला। पूरे गाँव में देखत ही, सब खिया गैस पे, इंडक्शन पे खाना बनत है, लेकिन जौन एक हमार बुढ़िया बाटे ना, देस के कुकुर बाटे, हमसे चूल्हे पे खाना बनवइहीं। हमार पूरा शरीर करिया होइ जात है, आँखी खराब होइ जात है, इतना मोट मोट धुआँ देत है चूल्हा। अब एम्मेन हम जाई ऊपरी हेरे बेरे, कहूँ कीरा बिच्छी बैठा होइ, डस लेब, निपुर जा। बूढ़ा का है, हम मर जाब तो बूढ़ा खुशी न होइ जाई, काहे को हमसे हमेशा देख के जरत रहत ही। ई काउआ घूरे से रखा बाटे, बुढ़ियो पता नहीं कहाँ कहाँ के सामान लिया के गाँज देत है हियाँ। अरे बाबू तू? हाँ पतोहू, हम ही। कैसन तू एकदम हड़बड़ान हा, तोहार मुँह से झुरान बाटे, का बात है? पतोहू तोहे का बताई, बहुत गंभीर समस्या आइ बाटे, गली गली भाग भाग हम ढुकुलत बाटी। ऐसन कौन गंभीर समस्या आइगी जौन तू अपने पतोहू से ना बताई सकते? अरे पतोहू तोहे का बताई, हम ना प्रधान की मेहरारू के पटाए रहे, आज प्रधान आपन सीसीटीवी कैमरा खोलेन है, चेक करेन, ओमे हमें चीन्ह लीन बाटेन, हमें हेरत बाटेन, आपन मनई लेके, ई नाते हम डेराई के ढुकुलत बाटी। तो का प्रधनवा दहिजरा के नाते झूठा ही डेरात हा तू? हम हई ना, तू का ओकर प्रधनवा से डेरात हा? अरे पतोहू, तू ओकर काउ के लेबू, हाँ? प्रधनवा सरवा बहुत खतरनाक बाटे, तुहू के मारे, हमहू के मारे। प्रधनवा चाहे केतनो खतरनाक होई, लेकिन हम ऐसन मेहरारू हई ना, प्रधनवा के 1 मिनट में अपने कब्जे में ले लेब, कब्जे में। अरे पतोहू, ऐसन कौन काम करबू जौन 1 मिनट में ओकर कब्जे में ले लेबू? अरे त हम प्रधनवा के पटाए अही। तू प्रधनवा के पटाए हू? हाँ। पतोहू, हमें बचाए लेहू, हाँ? हम तोहका बचाए लेब, प्रधनवा तोहर एक ही बाल ना उखाड़ सकत, जाने? हाँ, हाँ, ठीक है। अगर हमें लगे प्रधान अइहीं, हम तोहार नाम ले लेबे, हाँ? हाँ, हाँ, हमार नाम ले लिहा। और प्रधान अगर ज्यादा होशियारी चालाकी देखइहीं ना, तो उनकरे साथे जे जे बार मिली है ना, कुल फोटो खींचे है, वीडियो रिकॉर्डिंग करे है, उनकर ऑडियो रिकॉर्डिंग कुल रखे है। प्रधान के खटिए खड़ी बिस्तरा गोल कई दे। बस पतोहू, हमार टेंशन दूर होइ जाला, अब हम ढुकलब उकलब ना। ठीक बा, ठीक बा। अच्छा, मतलब ई बात आए, तू प्रधान से फंसी हऊ, तबे तो हम कही केस बार बार प्रधान के घरा जात है। कहाँ हमका आधार कार्ड में सुधार करवावे के बा, हे साइन करावे के बा, हाउ साइन करावे के बा, प्रधान के यहाँ कॉलोनी पास करावे के बा, नलका पास करावे के बा, रोड पास करावे के बा। अच्छा, तो मतलब ई बड़का रोड पास होत बा। चुप रहा ससुरियाती, ढेर के साधु जिन बना। तुहूँ तो प्रधान के बिटियो के पटाए बाटा। तो बाबू यार, तू पोल खोल देता। का रे दहिजरा के नाती, तो प्रधान बिटिया पटाए है? अब उन्हें प्रधान से फंसी हऊ तब ना हम रच के प्रधान के बिटिया पटाए ले तो रोबात हऊ हमका। हाँ तो रोबाब त ये, तू को करे पटाया? हम निक नाई, हम सुंदर नाई है? तू का करे प्रधान से फंसी हऊ? प्रधान से बरे फंसी है कि हमार कुछ काम अटका रहा। अच्छा, मतलब पैसा भरे? हाँ, पैसा ही भरे। हाँ, तो हमहू प्रधान के बिटिया से यहाँ ते फंसाई, उनकर बिटिया थोड़ा ना निक बा, लंबी बा, हमरे साइज के बा, तू छोट हऊ थोड़ा। यही बरे प्रधान बिटिया पटाई लिहा तो? हाँ, देखा, देखा, मारा ओरा जिन जानता हूँ रानी, तू हमका बचावा, हम सब जौन है तोका बचाऊ। कहो बाबू। हाँ। काहे के मतलब हम नाई समझे। देखा, तू प्रधान के अपने गेम में लीन बाटू ने, हाँ। अगर कुछ बोले, कह दू तोहार रिकॉर्डिंग, तोहार वीडियो जौन बनाया है, साथे मिला है, वायरल कर देब। तब प्रधान हमका सब कुछ बोले ही ना, नाहीं तो सरवा सबेरे से हमका सब के लाठी बंदूक ले खेरत बा अपन मनई लेके दुई ठे, हमका बाबू के मार डारे। लेकिन हमार एक ही शर्त है, तबे हम तोहका बाप बेटो के बचाऊ। हाँ, बताओ, बताओ, कौन शर्त है? हमार शर्त बाबू ई है कि जौन तहार बेटवा बाटे मुंडावा चट्टावा, आज के बाद प्रधान के बिटिया से ना मिले, प्रधान के बिटिया से कौनो रिश्ता नाता ना रखे, सिर्फ रिश्ता नाता सिर्फ मेहरारू से रखे। हाँ, हाँ, ना रखे, ना रखे। बताओ, ना रखबे? हाँ, ना रखब। और अगर दोबारा रख लिया, हाँ, त प्रधानवा से तोहका ना कुटवाई। तुहूँ प्रधान से ना मिलबू अब कबहूँ। हाँ, ठीक है, हम ना मिलब। ई बात बुढ़िया के जिन बताओ। लेकिन ना, हम प्रधान के बिटिया से ना प्यार करी था, कबहूँ कबहूँ मिल लेबै। अरे, ये सारे हियाँ मौत दाँव पाए के बाटे, प्रधान बिटिया से प्यार करता। ए, प्रधान! ये कहाँ प्रधान आई हैं? बोलवाई देब, सुन ले हमार आवाज, हमरे आवाज ठीक है, ठीक है, हम ना अब प्रधान के घरे के आसपास ना दिखाब। हाँ, कत्तो जिन दिखाया। हाँ। चला घरे सीधे सामा। ठीक है, हम उनके घरे जाबे नहीं करब, उनके बिटिया के अपने घरे बुला लेब। का कहे, हाँ? हाँ। हाँ, तो ठीक है, हम प्रधान घर में जब प्रधान के अपने घरे बुला लियो करब, अपने बेटे अपने बिस्तर पे सोआऊ। तू ना प्रधान से मतलब ना रखबू, हम प्रधान के बिटिया से मतलब ना रखबू। हाँ, ठीक बा। ठीक है, डन। लेकिन एक बात ध्यान दिहू, हाँ। ई बात माई के ना पता चले पावे। चला, ठीक है, बाबू। हाँ, दुन्नो जने के हम एकदम साफे साफ बचाए लेते ही। हाँ। प्रधान अइहीं तो हम प्रधान से भिड़ लेबे, ठीक? ठीक, ठीक। हाँ, ठीक बा, आवत जा। लेकिन माई न जाने पावे। का प्रधान आजकल खूब उड़त हा? इतना ज्यादा जिन उड़ा, नाहीं त ना तोहार पर काटे में टाइम ना लागे हमका। हम सुनत हई हमरे मनसेधू और हमरे ससुर के जोना हेरत हा, लाठी लेके दौड़ाए बाटिया तू। हाँ, त हमार बात कान खोल के सुनी ल्या। जौन तू हमसे मिलत है बार बार आई के ना, हमरे पास पूरा रिकॉर्डिंग और फोटो रखी है। एक बार अगर वायरल कइ देहे गलती से ना, तो जान ला तहार पूरी जिंदगी बर्बाद होइ जाए, जिंदगी में कहूँ प्रधान ना बनबा। काहे नाहीं कह सकित? तू काव करे हमरे बुढ़वा के, हमरे मनसेधु के लाठी लेके मनई भेजे ओकरे पीछे। हाँ तो ठीक बा, सुधर जा, नाहीं तो बहुत बुरा होइ जाए हमसे। हाँ ठीक बा प्रधान। का बे दुलहिन, केस बहुत प्रधान से बतियावत हू? का अम्मा? केस बहुत प्रधान से बतियावत हू? उ अम्मा, हमार मार्कशीट है ना, मार्कशीटिये में नाम खराब होइ गया, तो उहे हम प्रधान से पूछत रहे, मार्कशीटिये में नाम चेंज होइ जाए कि नाहीं? अच्छा, अच्छा, अच्छा। आजकल बहुते बतियावत हू, काम एको करत हन कि नाहीं? करही ना, करही ना तो हम प्रधान के उ हाल करब कि प्रधान कहूँ सोचे ना होई। हे माई। का? बाबू और भैया कहाँ गए? बाबू और भैया यहीं कतौ होत जइहैं। अरे प्रधान उनका लाठी लेके हेरत है ना, आज उनका बकायदे मरही दुनू जने के। का करे भिनहिए से हेरत है लाठी लेके? अरे जानबू ना, प्रधान के घर में सीसीटीवी कैमरा लगा है। बाबू ना प्रधान के मेहरारू के पटाए हैं और भैया ना प्रधान के बिटिया के पटाए हैं। दुनू जने जात रहे ना राते राते मिले ना, पूरे रिकॉर्डिंग देखे प्रधनवा। अच्छा, ई बात बाटे, एकरे वजह से बापो पूत लुकात हैं धाय भूसा घरे में, तबई घरे नाय देखात हैं। रुका, आज इनका दुनो दहिजरू के नातिक ना हम बताइन देइत है। चल तो। चल आवा। राम, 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 राम। हम तो बच गए। हम तो सोचे हमार ननदिया कहूँ हमार नाम ना लइ ले, कहूँ प्रधानी न बताइ दे तोर भौजइयो हमसे मिलइ आवत है। चला हम तो अंदर चली भैया। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, कहाँ बाटा? हे माई, हे बाबू, हियाँ हैं, जल्दी आवा, जल्दी आवा, आवा जल्दी तो। देखा तो हियाँ लुकाइ के बैठा हैं। अरे मोरी माई रे माई, तू हियाँ काउ करत हा हो? कुछ ना बूढ़ा, ऐसे आए के ढुकुला रहे। हमका पता बा तू का करे, धाई धाई ढुकुलत बाटा। पता चल गई? हाँ, पता चलि गए। झूठ बोल बोल जात रहा प्रधनवा के हियाँ कि जात ही चाय पिए, चाय पिए, और ओकरे मेहरारू तू पटाए रहा हो, हाँ? अरे का बताई, प्रधनिया ना इतना बढ़िया चाय बनवे, पीते ही मान लाइनिया दे, अब पटाइ लेहे। पटाइ लेहे। अरे बुढ़ाई जाए तोहरे रच्चो लाज शरम नाई लाग है पटावत की। अरे हम्मे अकेले ही बोलत बाटू, जौन तहार साँड़े से बेटवा बाटे, उहो तो ओकरे बिटियो के पटाए बाटे। अरे मान लो लड़किया हवई, तू तो बुढ़ाइए अपने उमर के ख्याल करता। हम नाई पटाए, खुदे पटाए सा। उ खुदे पटाए, जे तोहका पटाए सबसे तू पटबई करबा, हाँ? चाय पिए पिए बहकाए ले सा। अरे तो हम कहत हई, प्रधनवा कब से हेरत बा, तोहका अपने घरे दुआरे रहे के चाही, त के सकरे घरे में लुकाना है? अरे का हुआ है ना, जेकर घर है चंपवा, हाँ। हम चंपवा के पटाए बाटी। अरे मोरी माई रे, तोहका तो एक्कौ गाँव के मेहरारू बची हन कि सबके तू पटाए ना है? बूढ़ा बचाए ला, मने प्रधनवा बहुत मारे। प्रधनवा सार बा कहाँ बाबू, तू टेंशन जिन ला, ओका सारे के हम दुई मूसर मारब मर जाए। अरे नदीगाड़ू, छिनराई कइ के जाता हो का मारे? और का, हम प्रधान डराव ना, हम मार देबी मूसरे कहीं। जा कूच दे। सारे प्रधनवा बंदूक लीन बा। अब बंदूक लेन तो काई मुसरवा बंदूक से कम बा, ऐसे डिचुम डिचुम मारब। हम यदि मुसरवा त आज इनका हमहिन मार जाई। अगर प्रधनवा इनका मार जावत ना तो हमका संतोष हो जात ही। माई मारा, बूढ़ा माफ मारा, कर दे। पकड़े, मारा। बूढ़ा माफ कर दे। माई, का बात है जौन बाबू के मारे दौड़ी हो? अरे, ए जवन आए ने चंपवा के राखे यहाँ, प्रधनवा बहू के राखे यहाँ, सबके राखे यहाँ ये। अरे, यह तो सारा प्रधान की बिटिया के पटाए बा, एके कुछ बोलता ही नहीं हो। अरे, मान लो, लवंडा हवाई, होई की गलती, और तू जवन है? लवंडा है? और का? एकर तारे बियाह हो गया है, तू का तू लवंडा है? अबे लड़के बच्चे तो नहीं भा हैं? माई जानता हूँ? हाँ। ये ना हफ्ता में जात हन, बार करिए करावत हन, अपन दाढ़ी सेट करावत हन, प्रधानी के चक्कर में। वही कुल के नाते तब हमेशा सेंट मारे रहत हैं। तहूँ तो सारे ओकरे बिटिया के लइ जाए के क्रीम पाउडर देत, फेयर लवली। अरे तो भाई, हमार उमर बा, समय बा, हम हैंडसम हई, नीक हई, जवानी में अगर मजा न मारब तो कब मजा मारब? तो का हमार उमर से में नाई बा, हम बुढ़ाई की बाटी, हाँ? ना। हमार शरीर बुढ़ान बाटे, मन नाई बुढ़ान बाबे। बाबू देखा, चाम झूल गयो बाटे, दोनों जने ना जितना घर एक धन बाटे, दूसरे के पीछे लुटावत हत गया। हम तो सोचे प्रधनवा के हियाँ जात हा, नलका लेबा, कॉलोनी लेबा, चकरोट बनवउबा, लैट्रिन बनवउबा, लेकिन तू एकदम माई, जानते ही, हम अपने घरे से 1 रुपया ना बर्बाद के प्रधान बिटिया के पीछे। हमका जब भी कुछ चाहत ना, हम प्रधान बिटिया से पैसा मांग लेत है। तू निक बात है, तू कई रुपया लइ आया? अरे बूढ़ा, तू टेंशन जिन ला, इधर उनका प्रधानी खतम होए, जितना प्रधानी खतम पैसा बा ना, पूरा अपने में ट्रांसफर करवाई ले। माई रे, जौन अबकी बारे गेहूं बेचन चैत वाला ना, हाँ। सारा प्रधान के पीछे खर्चा करेन पैसा। कह रहे हम कहे ए, बूढ़ा, कुल पैसे नाई खर्चा करे बाटी, 1000 बचा के रखे बाटी बैंक में। का करबा 1000 हो? उहो दे दे, उहो दे दे, जाए कोई घरे रहा आज के बाद से। तो टेंशन जिन ला, चला घरे, प्रधान कुछ उचार न पाई, मुसरे के मारब, मुसर दा, हम एका मूसर न लइके घूमब, अगर वो गोली चलइहैं तो हम मूसर चलाउब। आज के बाद छिनरई करब छोड़ दे, बताई देत ही। हाँ, हम छोड़ दे, छोड़ दे। हम तो बिल्कुल छिनरई न छोड़ब, छिनरई जिंदाबाद, छिनरई करत ही, हमेशा करत रहब, पूरी जिंदगी बीत जाए। बेटी है, हे बेटवा, देख, देख। एक बात बताई, हाँ। वैसे जौन प्रधान उरधान होथिन ना, काफी छिनरा होथिन, तू उनके बिटिया के पटाए हमका बड़ा खुशी बाटे। हाँ, अच्छा काम कही ना। बियाह कर दू, दू बियाह। हाँ, हाँ, करिए, हाँ। करिए। देख, प्रधान तो नहीं आवत बाटे, हमरे डर लागत है। रुक जा, अब हम प्रधान को भेजत है खुदे। चला, अब मुँह जिन देखा। अब एक काम करा, तू प्रधान की मेहरारू लेके चला हनीमून पे, हमन के बिटिया के। ए, चली भाई, जम्मू कश्मीर जहाँ अब बर्फ ही गिरत, खूब ठंडा ठंडा मजा आए। हुआँ बर्फ ना गिरत, हुआँ गोली गिरत, गोली। हे, गोवा चला, गोवा, जवन गोवा। चमवा बाटे ना, सुकुड़ जाए, जवन सुकुड़ा बना और एकदम निपुर जाए, हुआँ जाबा जवन है बर्फ में। ए, तब कहाँ चली हनीमून पे? गोवा चल जाए, गोवा। गोवा में का होत है? अब गोवा में ना, हुआँ गोला गिरत, गोला। अरे ससुर नदी, तू सभे झूठ बोलत है। गोवा में जानत है का होत है? ऐसे में बड़ा बड़ा स्विमिंग पूल बना बा, और जौन मेहरारू होथिन ना, छोट छोट कपड़ा पहिन के नहात ही खूब। तू गई बाटू जवन जानत बाटू कुछ, हाँ? बियाह पहले हो गए रहे। अरे भैया रे भैया। चला घरे अब। चला।